वीडियो अब देखा, हम चलत चलत थक गए, हम जाब अब ना है। काहे? का करी, गोड़ पिराए लगल हमार। अरे गोड़ पिराए लाग, थोड़की देर और चलो, कौनो रूम मिले, ले लेब। पता न कितना सस्ता तुम्हें रूम चाहिए, इतना रूम देख रहा है, अबहीं तक तुम्हें को रूम पसंद ना आयल। इतना महंग महंग है तो कैसे ले हम? का सस्ता में तुम्हें फ्री में क्यों दे दे? चाचा हुए, चाचा हम देखी देलन सस्ता में कि ना देते। हमार गोड़ पिरात, हम ना जाब, तू जा। अरे वहाँ तक तो चल, चल तू। चला। ए चाचा। का भैया? तोहरे मकानों में एक रूम खाली बा? कइयो रूम खाली बा भैया, ले ले। अरे रूम खाली बा रे, कितना किराया लेबा चाचा? फैमिली हो तोरे साथे? हाँ, ये दोनों परानी है। दोनों परानी है, 25,000 रुपया। 25,000? हाँ भैया। हमें मत ताका, ले ला। अरे 25,000 किराया मांगत हैं। तो ओसे का भइल हउए? अरे चल और अगवा दो चार मकान देख ले, के जाने सस्ते में मिल जाए। ऐसे सस्ता तुम्हें कतो ना मिली, देखा तो या कतो ले आ। अरे मिल जाए तो चल खाली हमरे संगा। हमार गोड़ पिरात हो, हम हिलब ना हिला। चला ठीक होला। ले चाचा, है अपन 25,000 रुपया पकड़ा, हमें चला रूम दिखावा। चला। का हो, तुम्हें संतोष हो? वहीं बगलिया देखा, 5,000 में रूम मिलत हो, तू 25,000 में रूम लेवाऊ है। 5,000 में रूम मिलत है? तब का? तू टेंशन मत ला, तोहार 25,000 रुपया हम तुम्हें देवा देत है। कहाँ देवाई, बताओ तो? तू घबरा मत। चला। चल जुगनू भैया, बजरिया मारते कुछ खियाए दे। हाँ सरऊ, हम तोहे चूतिया देखात हई ना, रोज रोज हमही तोहे खियाई। तै हमार बड़ा भाई है यार, हम छोट है, हम कहाँ से पाई, चल खियाए दे। हाँ, काहे ना? करे सारे, हाउ कौने के मेहरारू हो रे, बड़ी गोर खा। हाँ, सारे निक तो लागत बाटे। चलते काहे लाइन मारियत पटियत पटाई लिहल जाए। चल। को भौजी? का भैया? कैसन गेटवा के बाहरवा खड़ी हुए के यार, वार चकर मकर लखत हऊ? देखा थे भैया, इतना बड़ा घर बनवाई, किराए पर रूम देले, केहू रूमो ना लेत बा हमार। केहू रूमो ना लेत हो? हाँ भैया। कितना भड़वा ले लू? भैया, ज्यादा ना, बस 25,000 रुपये ले ला। 25,000 रुपया? हाँ भैया, वही रूम में तो हमहू रहिला। तोहू रहिलू? हाँ। हे जुगनू, तनी आओ। करे जुगनू। हाँ, बताओ। जब भौजियो वही रूमवा में रही है, 25,000 रुपया भड़वा मांगत है, काहे चलते हम नहीं ले लेवल जा रूमवा? करे सारे, पागल है का? इतना पैसा कहाँ बाटे? अरे यार, ले ले भैया, कैसो। चल। चल। भौजी, चला अपन रूमवा किरावा दे, हमें खुदे ले लेत हई। चला भैया, तुरंत चला। बाहरे निकल जावा हो, भैया लोग ना है रूम में रही है। को भौजी, तू कहाँ जात हो? अरे भैया, ई रूमवा हम 25,000 रुपया हम किराया पे ले रहे, नहीं जबरदस्ती लेवा रहे। इन्हें हम गुस्सा लागी, तन कहीं तू घबरा मत, तोहार 25,000 रुपया हम दे देब। गइन बाहरे गेटे खड़ी रही, तोहन लोग आया है, 25,000 रुपया दे दे, आवा तोहन लोग रह जा, हम 5,000 रुपया में बाहरवा रूम पटाई जाती, वहीं रहब। तो भौजी, हमने चूतिया बनाए दू। चूतिया ना बनाए भैया, हमार 25,000 रुपया डूब जाए। चलाओ। तोरा चक्कर में सारे बर्बाद हो गए हम, पागल नहीं तो। चला रहा।